लगाई? अरे रुक बे यार, नंबरवा दर्ज करे देबे, दा देबे, मशीनिया ही नहीं पूरी है। यार कोटेदार है, का गठिया ही भुसवा देबे हमका? अरे तो का गठिया भुसवा अपने घरे में पैदा करित का यार? तू जिन दे कुरवा, एक्कौ न मिले राशन। जा तू प्रधान के बताइ दा, कोटा हमार ट्रांसफर कराइ दा। जा, हम ही कोटेदार, खादी कपड़ा पहिनी थे, स्कॉर्पियो गाड़ी से चली थे, कमला पसंद चबाई थे, महीना के 1 लाख रुपया बचाई थे। चिरौंजी लाल। हाँ कोटेदार। राशन अब की बहुत सही ढंग से तौल्या। वो काहे का? अरे यार, असल में ना, जब रसनवा गिरत रहन तो चार बोरा पहिले बेच ली नहीं। का हो कोटेदार? अरे तो यार, का करी यार, अब खर्चा बर्चा जरूरत पड़त है तो कहाँ जाई? अब कोटा खोले ही तो केथा बिना खोले? रहे द, हम तो माहिर ही। अरे यार, अब यार चिरौंजी लाल, तोहार नाम चिरौंजी लाल है, कब से माहिर होइ गया? अरे हमार कहे के मतलब तौले में माहिर ही हम। हाँ, उहै दिमाग लगाए के तौला, बाकी जैसे जेके 4 यूनिट रही ना, दुइये यूनिट बताऊ। अरे परेशान ना हुआ, हम मारी ली थी बढ़िया से। हाँ, दुइये यूनिट बताऊ तो दुइये यूनिट के राशन देहा। ठीक है, ठीक है। आज सर्वरो बहुत लूज चलता है यार। अरे चारों कइती आज राशन बटत है तो लूज न चले? अरे चारों कइती बटत है तो यार हमहू कहि देब सर्वर लूज है यार, 2 दिन बाद और देब। सही कहत हा कोटेदार। 2 दिन बाद मौका मिल जाई ना तो दुई बोरा और खसकाई देब। सही कहत हा, कई दिन जाए तो अउबे ना अभे टाइम से। टाइम से अउबे नहीं अभे भाई, राशन तो परवैं से बटत है। ठीक है। हाँ, और एक चीज ये। का हो? गौना म गया बतावे सबका कि नहीं? अरे कोटेदार, गजब होइ गया। का भा? का भा का हो यार, जब तू बताया ना हमका, हाँ। तो यार ठंडी रही बहुत। हाँ। गए यार एक जगह तपता बरत रहन, बैठ के तापे लागे यार, वही बातचीत होत रही, भुलाइ गए। यार ऐसे बैठा रहबा दिन भर, केहू अउबे न करिहे रसनवा ले, तो पूरा बेचे के पड़े हमका। अरे नहीं, जाते बताए दे गौना म ना। हाँ, बताए आवा, नहीं पूरा पूरा साफ करा जे, फंस जावा जाए, चला जावा जाए लंबे। सही कहत हा, जाते बताए के आवे हम। हाँ, हाँ, बताए आवा, सबका गाँव बताए दे, राशन बटता है। और एक चीज। का? अरे, वो जौन मेड़ैया है, हाँ, हाँ। ओका जरूर बता द्या, उ सार बहुत रद्दी है यार, जानता है, वो बात लई प्रधान खिया तक पहुँच जात। अरे, परेशान न हो, पहले ही खिया जाब हम। हाँ, मेड़ैया के बता द्या, चिंगरुआ के बता द्या। हाँ, ठीक है। हाँ, इन्हन दुइनो जान ला, प्रधान के एकदम जान ला, सटी हुई चमचा है जैसे। नहीं, जाते बताए देब, इन्हन दोनों के बताए देब तो पूरे गाँव वैसे होइ जाए। हाँ, बस दो मिनट बताए दे, बस पूरे गाँव ढिंढोरा पीट दइहें खुदे हुए। ठीक है, जाते हैं। जा जल्दी। सुना, सुना, सुना गाँव वाले। अबे रुक। का बा? कहाँ के मेलवा है, कौन नौटंकिया है? कबे तोका हम डुग्गी पीटे वाले लागत ही? अब पीटत तो डुग्गी ना है, इतना तेज चिल्ला चिल्ला है। अरे पागल, राशन मिले वाला है, ऊ बतावे निकला ही हम। कब ए? हाँ। रसनवा 3 दिन पहले आए, आज बतावे निकला है? अरे यार, जानत नाहीं ना, पहले ओकर हिसाब किताब लगावा जात है, तब फिर ओकर बांटा जात है। अच्छा, आज बांटत है, कल बांटी? आज बटत है यार भाई, हमका कोटेदार कह रहे हैं बतावे के ना यार, हम भुलाइ गए रहे ही। भुलक्कड़ तो पुरान है यो है ना? हाँ, ऊ कहत है यार, अपने गाँव में बताए द्या यार, हमें कहती है बता दी भैया। हम अपने कहती है बताए लेब। हाँ यार, जात है तो बताओ भैया। चला ठीक है, जाई लेत आई। सुना, सुना गाँव वाले, राशन मिलत है। बता दाव चिरौंजी लाल। हाँ कोटेदार, पूरे गाँव जौन आते बजा दिए डुग्गी। बहुत ठंडी लागत है यार, सोचत रहे ना यही ठंडिया में। हाँ। जे यार रसनवा खसकाए पाए तो यार लैली दो चार ठी रजाई। कहो कोटेदार, ऐसा हाथ तो तोहरे रजाई नाई ने। असल में यार जौन पैसवा पाई थे ना, हाँ। सब अपने लुगैया के दे दे थे। ए है देखा, तो का पउबे करबे तू? हमका उहै मिलत चाय नाश्ता भरे के बस। हैं? हाँ, नाम के यही कोटेदार, बाकी जानता है? हाँ। भीतरी में हम जौन आटे भैया, झाड़ू पोछा सब करी चिरौंजी लाल, बस तू हमारे खास मित्र है, बनी बताए देते। ओहो, नाही होत है, जौन आटे कोटेदार। चला। कोटेदार हथवा एकदम पाला होइ गया यार। तबे पाला, तबे हम सोचते ठंडी कैसे, हाँ, ये हो। कोटेदार, हाँ भाई। हमरे अम्मा वाला है ललकवा, हाँ। कि हम आया। अच्छा, अच्छा। का हो? गौना में बताया कि ना कुल अपने? हाँ, हाँ, बताए ही अपने कही थी पूरा। ई बताओ मेड़ई। हाँ कोटेदार। तुहार तो यार जौन ऐसा हिलाई हिलत हा जैसे जौन आटे शिमला से चला आवत हो दबाए। साइकिलिया से आवत रहे, जान ले हथवा कांपत रहे। ला भैया ला, जमा। दे दे पहले। अरे थमा रहा, जमा करो यार, ओकरे बाद देखी यार सिस्टम तो फिर बताई। अरे बहुत ठंडी है, हमका दे देता तो। अरे ठंडी है तो यार हम का करी, हियाँ गर्मी पैदा करी? सुना, हमरे कोटेदार खान और कतो कोटेदार मिलिए ना। हाँ। वह देखा आग सुलगाए हैं, जात जा तापत जा सबके। हाँ। अरे रसनवा हियाँ मिले कि हुआँ? अरे यहीं मिले, ओका व्यवस्था के यहाँ ठंडी में जाना, क्यों ठंडी ना लागे। सुग्गे लाल। अरे यार कोटेदार भैया, पहले हम आए हैं। अच्छा, तोहरा ही नमूना पढ़ लेता अरे। यार। रजकल्ली। हाँ। अच्छा, रजकल्ली थमा रहा। तो भैया, ई बतावा, अपने अम्मा वाला अंगूठवा काट के लेके आया है का? नाही, दुइनो माँ नमवा दुई लगा देब ना। हैं? मतलब पहले यही मिलत रहन एक साथ है। हाँ। अब नया बनवाए ना ओका। अरे। छह परानी हो गया है ना। अरे छह परानी हुआ चाहे 12 परानी यार, ई बतावा, एक नाम कैसे दुई राशन कार्ड में चलता है? अरे यार कोटेदार भैया, जैसे कि ओमा यूनिटवा कम पर देत रहन ना, हाँ। तो कोटेदार जौन प्रधान रहा, हाँ, हाँ। कहन कोटेदार से मिलके बनवाई ला। अरे तो ना सुना तो दूसरे कोटेदार से मिलके बनवाई ली। एक काम करा, ई लड़ाई के खिलाफ भैया एफआईआर होए के चाही। इस तरह नहीं हो, फर्जी राशन लइ जा यार अपने अम्मा वाला, तोहरन वाले के मिले। एमा 9 यूनिट होता है, ओमा 6 यूनिट। अरे 9 यूनिट, 6 यूनिट यार, हमसे नहीं मतलब, 15 यूनिट के राशन तू उठाऊ गया यार। चला ठीक है, का अम्मा ही तब तो देबे। बतावे बैठा हा, हमार नाम है कोटेदार, खादी कपड़ा पहिनी थे, स्कॉर्पियो गाड़ी से घूमी थे, कमला पसंद चबाई थे, महीना के लाख रुपया बचाई थे। ओका ना बताओ बे, जौन 2 किलो डंडिया मार के बचावत है। कौन डांडी हो? चला ठीक है भाई, तौलत है, देखी। हमारा तोहरा ही वाला हो पाए बस। लगाई? अरे रुक बे यार, नंबरवा दर्ज कराई देबे, दा देबे, मशीनिया ही नहीं पूरी है। मेड़ाई लगा भैया, फिंगर लगाओ। लाग? अरे आगे ऐसे सुरती मलत पर रहबे मारे यहाँ रेसा चाटी डाए है। का करी, ठंडी पड़ती है। ओका पहले साफ करा, तू साइड हो बैठा। ठेकेदार हम हाँ, बाबा। तू आवा। रख, रख, अंगूठा रख। बस, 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 फेट्टा, फेट्टा है। भैया, हाँ। चिरौंजी लाल, 2 यूनिट। 2 यूनिट? हाँ, 2 यूनिट। कहो ठेकेदार, 2 यूनिट कैसे? अरे ठेकेदार नहीं, कोटेदार। हाँ। 2 यूनिट कैसे? अरे यार, 2 यूनिट देखा, 4 यूनिट रहन तो है पहले। हाँ। हाँ, चार रहन है, तो 2 यूनिट ये कट गया भैया आपकी। कैसे कट गया? अरे यार, अब ओका प्रधान से जाके मिला, कैसे कट गया यार, बात हमसे ही करता है। सब तुहिन खात है। एक बात बताई, राशन लेखो तो लेओ, नहीं ज्यादा हमका तीन पाँच ना पढ़ा, जा कोटेदार से मिलो ना, प्रधान जी से मिलो, 2 यूनिट के राशन लेखो ले ले। ई बता। देख ले तुमका। हाँ, वह गेहूं देहा, चिरौंजी लाल, चाउर बचाए रहा सब। कोटेदार अब लगाई। अरे रुका रहा यार, ए चिरौंजी लाल, बात याद है? अरे बिल्कुल, बिल्कुल। हाँ। रुका तो। कोटेदार अबे ज्यादा है यार, ज्यादा है। चिनिया गिरावा। आया बा खिचड़िया पे। और गिरावा। रुका रहा, पहले और फाउल होई दे। गिराइबे यार। बा, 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 डाल, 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 डाल। होई गे, होई गे, डाल, डाल। होई गे। कम बा। का कम बा? 5। एक 5 किलो और दे दे बस। मड़ई। हाँ, कोटेदार। लगावा। बस होई गे, डन होई गे। कोटेदार कहत ही। हाँ। हमरे अब की निकासन पड़ा बा, जौन छोटको के देलो भवा। हाँ। तो हमका एक बोरे इकट्ठे दे दियो। अरे तो यार, ई बतावा यार, निकासन पड़ा है तो जौन यार, और मौजो में पब्लिक यहाँ का करी उनका? अगले महीनों हमारे जिन जाना काट ले जब तक न पूरा होए। ई काटई ओटई वाला जमाना गा, अब जनता यहाँ एकदम लिखा पढ़ी के साथ आवत राशन, एक्कौ किलो इधर के उधर नहीं कइ सकत है। अम्मा वाला देख लेते, दे देते। हाँ, अम्मा वाला देख लेते, ओका चढ़वा ले, बाद में निपट ले। तुमका तौला हो, 5 यूनिट। 5 यूनिट? 5 का यार, चार ही दे है। 6 यूनिट। नहीं, 5 दे यार भैया, प्रधान के खास आदमी एहन हो। 5 यूनिट? हाँ। 6 यूनिट भैया कोटेदार, चार गदेला का है, दुई परानी के हमरे। अरे चार गदेला यार, तो गदेला सरकार दुइये ठे कहे है ना। ये भी ना अलग बनवाए बाटे राशन कार्ड। अरे तो अलग बनवाए यार, ज्यादा फास्ट समझ में आई जाए। का तई कोटेदार? हाँ। चीनी में जौन खिचड़ी अब दे है सरकार। अरे यार, चीनी ओनी अब की ना आ रही, हम ही कोटेदार, खादी कपड़ा पहिनी थे, फॉर्च्यूनर गाड़ी से चली थे, कमला पसंद चबाई थे, महीना का लाख रुपया बचाई थे। जल्दी जल्दी दे यार। अरे देत ही कोटेदार, अब मशीन तो होइ न जाए। अरे मशीन का मतलब यार, प्रधान का आदमी आए, कहते खसकावा तबई काम होए। ए, रुका, ई का करता है यार? ई जौन गठिया उठिया बा, ओकर संतिया डाला। ए मेहराई, होश में रहा, बताइ देत ही, कोटेदार अही, समझे कि ना? प्रधान का आदमी होबे तो अपने लिए होबे, कोटेदार हम अही, कोटा हम चलावत ही। अरे यार, कोटेदार है त का गठिया ही भुसवा देबे हमका? अरे तो का गठिया भुसवा अपने घरे में पैदा करित का यार? बात करत है। तब तो गेहूं पैदा होए तो गांठ भूसा सब वही में इकट्ठा मिलाइ के बेच लेबे। जब बेचबे तू जात सीधा कहाँ? गोदाम पर। गोदाम से चली जाए आईएफएससी गोदाम पर, ओकरे बाद वहीं से लौट के फिर हमरे लगे आए, तो देब के का? हम गांठी वाला ना बेचित गेहूं, ठीक है ना? अरे तो का तोहरे गेहुआ हमरे खिया आवत है? ए कोटेदार, शांत रहा यार, तू यार बैठा यार। राशन ले को ढंग से ले, हाँ, ना बता देता ही, यूनिट पे यूनिट कटाए देब, एक्कौ राशन पउबिया ना। नीक गेहूं रख लेबा घरे में, उहे अपन पुरनको गेहूं बेचता, दे। अरे यार, नीक बेकार से तोसी मतलब नाई बा, तोसी राशन ले से मतलब बा। है, देखत है, इहो देख ले। माटी है और का बा? मटिया मिला है अंदरवा। ए चिरौंजी लाल, घुन आटा है। हाँ, उहे घुन आटा है। माटी माटी ना चिल्लाना, फंस जाबे तो फिर। आवत बोरा में देता, बोरिया के अपने घरे गेहूं बांटता है। अरे घरे के नहीं कहबे यार, हम ये जौन गोदाम खोले यार, फालतू बात ना यार, मेरे। 5 यूनिट होइ गया। चार भा बे। अच्छा, चार भा? गिनती ना आवत का? भुलाते ना ना कोटेदार ही तो। अरे वो भुलाए ना यार, बहुत पक्का परम मित्र आटे प्रधान का। तो प्रधान के बताए देब ना, कोटा वोटा फिर ट्रांसफर हो जाई, जान ले। अरे नाही यार, तू यार। जिन दे यार, तू जिन दे। कुरवा, एक्कौ न मिले राशन, जा तू प्रधान के बताए दे, कोटा हमार ट्रांसफर कराए दे, जा, उठा। हो जाबे करे ट्रांसफर। हाँ यार, तू जा यार, न मिले राशन, जा, एक्कौ न मिले राशन, कुरवा सब एक। अरे जा, जा कोटेदार, काहे गरमात हा तू? बहुत देख लीनी यार, तब हम टी टी लगाए बाटे। कोटेदार है, कतो थानेदार ना हो गया जो इतना अकड़त है। हाँ, अकड़त ही। समझा? ये ले यार, अच्छा। 1 यूनिट ले यार। जा यार। हमरे नहीं, तौले वाले हैं भाई ये। अरे तौले वाले भैया हैं तो नहु राशन लइ जात हैं, ऐसे नहीं तौलत हैं, समझे कि नहीं? चावलवा? चावल ना मिले, चावल भैया एक कई बोरा आई रहन अब की। तू जानता है जौन महंग रहत ना, ओकर तू रख लेते, अपने अपने बेचे भी ना। कब देखे बेटे हम कब, हाँ? कब चावल अब की महंग है, 2 रुपया तो ओकर ना देता है, गेहूं देता है, सस्ता है। अरे 2 रुपया महंग है तो यार, वह गरीबे आदमी, तू तो वहाँ 15 बीघा काश्तकार, कहाँ से पउबे राशन? वह गरीब वाला, वह कार्ड होत बा। अब किन तोहार राशन कार्ड हम कटवाई थे, तोहरे अम्मा वाला चलवाउब बस। जा यार तू। तोहका हम बताई। अरे बता दे प्रधान के यार, कौनो डर नहीं पड़ी है। प्रधानउ लेथेन, हम नहीं खाई। यार चिरौंजी। हाँ कोटेदार। ये हमरे समझ के बाहर होता है। का? ई राशन ना अब कैसे बांटा जाए जानता है? हाँ, कैसे? पहले मेहरारून का नंबर लगवाए बंटवा दीन जाए। अब मनसेधुए जितना आई हैं सारे ना कह दीन जे फिंगर ही ना लागत। सही कहा था। हाँ। ऊ कोटेदार। हाँ। हमका राशन दे देते, आज चला जाए टाइम से घरे। अरे थमा रहता यार, राशन, राशन। तोका का दिक्कत है राशन के यार? काहे? हमरे पेट तो है ना। अरे पेट है यार, तो हमरे नहीं तो रहत है यार, दुई बोरी उठा लइए रात में। अरे ठीक है फिर, रह हाँ। चिरौंजी लाल। हाँ कोटेदार। कोटेदार नमस्कार। अरे नमस्कार, ई लौंडा देखा एक नंबर का है, कम से कम आइस दुआ पैलगी तो करिस यार। अरे कोटेदार हम लाओ, लाओ, लाओ। कस भैया बहुत लेट कैसे? अब का करी कोटेदार, गए रिश्तेदारी, रिश्तेदारी हुआँ आए, पता लगा था राशन में था, गोहारो लाग रहे, हमको तो खत्म हो जी, पहले पहुँच गए हैं। अरे गोहार लाग गा। हाँ, अरे झगड़ा होत रहन, सुनात रहन। अरे यार, हो गया मेरा, यस, तू लगावा, फिंगर लगावा। कौन लगाई? ई वाला लगाई, ई वाला? अरे तो यार, अब हमका का पता कौन वाला लगावा यार, एक ही लगाओ, कौनो लगाओ। बस, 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 फेट्टा है, फेट्टा है। भैया, 2 यूनिट, का सो? हाँ। यार, तसला लाइक कैसे? अब जानता कोटेदार, अब तू उहे मुँह खुलवावत है। कौन मुँह खुलवावत है? अब जानता हमार शादी ना भय बाटे, अम्मा और माई दू जने हबी ना है। हाँ। तो कहाँ से जा लेके आओ बोरी वोरी? हाँ, सही आटा। ए, 1 यूनिट दे हो, 1 यूनिट काट ले। हाँ, मेहरारुआ वाला बचाए के रखब यार। तो मेहरारुआ अब 2 ठो यूनिट हूँ राशनो काटत है तू। एक काम करा भैया, इनका दे दे 2 यूनिट के भाई। आवा हो। 10 किलो राशन दे, राशन कार्डवा पकड़ बे। हाँ, कहा थे कोटेदार? हाँ। बतावा, हमार 2 यूनिट मिलत है। हाँ, 2 यूनिट। 10 किलो बनत ना? 10 किलो राशन। अब हम जान ले तौलावे गए रहे, वहाँ बेचे गए रहे। हाँ। तो मैं निकले 8 ही किलो। कहो तू राशन नापे बेचत है यार, 2 यूनिट का राशन बेचबो करत है। नाही, कोटेदार गए रहे चेक करे। अच्छा, चेक करे। हाँ। देखा भैया, कम यार वहीं से आवत, ओमा हमारे से एक गलती ना आया है। ले हो। दे, दे। कोटेदार डाड़ी मारता है। डाड़ी नहीं, डाड़ा मारता है। कौनो ओझा है का यार? अरे ओझा नहीं, बताओ है, कै किलो आई जौन ईंटवा जौन धरे है? भैया, 5 किलो। 5 किलो तो हमको नहीं लागत है। अरे यार, बिचवा में बाट भरवाई भैया। 3 किलो की ईंटा रहा था, तू बताओ था 5 किलो। अरे यार, देखा भैया, एक काम करा, लेख हो रसनवा ले ले बाबू साहेब, 1 यूनिट और के दे यार, जाए यार, प्रधान खास आदमी है भैया। कोटेदार चूना बहुत लगावत है तू। नहीं, नहीं भैया, हम बड़ाई ना वही चूना लगाउब, समझे कि नहीं? हम ही कोटेदार, खादी कपड़ा पहिनी थे, स्कॉर्पियो गाड़ी से चली थे, कमला पसंद चबाई थे, महीना के 1 लाख रुपया बचाई थे। ये तो अभी ना, कंजूस तो अभी ना है। भैया, ले जा। चल तो फिर कोटेदार। ठीक है भैया, ठीक है। गौना में और सबको बताए दे है। ठीक है, ठीक है कोटेदार। हाँ।